ससुरा सरकारी नौकरी करत है, हमार जीजा 1 लाख के महीना कमात है। हमरी दीदी कर किस्मतिये खुल गए, किस्मतिये, हमरे किस्मत फूटी है। जरूर अपने जीजा के पटाउब, जीजा के ऊपर बिना डोरा डारे मानब ना। हाँ, नहीं तो। हाँ, एक दाईं अपने जीजा से चिकनी चिकनी बात केहेन ना, तहाँ हमार जीजा फूल के रसगुल्ला होइ जइहें। कौन दिक्कत अहै? बिटिया पिंकी, दामाद जी का जूता लावा, लावा दिया, दामाद जी का जूता चोराए बैठी आ। हाँ अम्मा, काहे नहीं, लावत है जीजा जी के जूता। जल्दी लइके आओ दामाद बाबू जूता, जानियो। ए जीजा जी, लिया जूता, लेकिन जीजा एक शर्त पर जूता देबे। अबहीं आज तोका जूता ना देबे, 11,000 लेबे जूता का चोरौनी, तबे जीजा जी तोका जूता देबे। का है साली जी, खूब लूटत यहाँ, खूब आजकल। देखत हई जब से ससुरारी आवा ही ना, सबही हमका तू खूब लूटियो, खूब जस लूटे के धरम आए वैसे। जीजा जी, का रोज लूटब? एक दिन लूट लीत है, का दिक्कत है? रोज थोड़ा हमका तू जूता चोरौनी रुपया देबा। ना दामाद बाबू, काहे नहीं? 2 घंटा का रसम आई तो कल से थोड़ा तू केहू कौनो रसम के रुपया देबा। अब आजे आज लेबा, आज के बाद छुट्टी बा बेटवा। दामाद बाबू, अब तो तुम्हें दिए के परे, बिना देहे कहाँ सड़ुआइन से जूता पउबा? काहे ना सासू अम्मा, दियत तो है साली जी का 11,000 रुपया, रुका दीत है। साली जी, लिया जूता का चोरौनी तू 11,000 रुपया, लावा जूता दिया हमका। अब जीजा, अब जीजा ना हुई बात, अब तू 11,000 रुपया हमें दिया, अपन जूता लिया, का दिक्कत है? अरे साली जी, खूब नफानिउ, खूब। 11,000 में चाही तो बढ़िया अच्छा खासा जूता लइ लीत, मोला का करी, इ तो एक रसम या बिना निभाए ना फुर्सत आए, नहीं तो मनई कहे जीजा जौन आए बड़ा कंजूस आए, सढ़ुआइनी के जूता के चोरौनी नाय दिहिन। यही ताय साली जी दइ देहन तुमका। काहे ना कहित जीजा, कहित तो हइये। जब तू ना देत्या जूता का चोरौनी तो कहित ना। ए सासू अम्मा, हमार विदाई करा, अब हम दुलहिन लइके जाई अपने घरे, जानती हैं? काहे ना बेटवा, विदाई करत तो हइये, लइके जा तू अपन मेहरारू अपने घरे। अरे बेटवा, दुलहिन तो बड़ी सुंदर है, बड़ी नीक के बाटी। हाँ अम्मा, काहे ना, तोरी ताय पतोहिया संस्कारी लावा ही, बढ़िया नीके घराने के पतोह तोरी ताय लावा ही अम्मा, टेंशन ना लिया तू। बेटवा, इहे हम चाहते रहन कि हमें पतोह बढ़िया संस्कारी पतोह मिल जाए, घर के सिरजनी पतोह, घर संभारे वाली। अब हम बढ़िया हाथ गोड़ फैला लेबे, खटिया बैठ जाबे। अब खटिया पे वही खाब, चुपाई मारे पहुड़ी रहब। हमार पतोहिया हमका बना बना नीक नीक दे, हम बढ़िया खाब। ए नहीं तो अब पतुआ आइ के तब कौन झंझटबाजी है। हाँ अम्मा, काहे नहीं, तोहार पतोहिया तोहार गोड़ मींजे, तोहार पैर दबाए, तोहार सब कुल सेवा करे। जानती है अम्मा, तू परेशान ना हुआ। अरे बनवारी के माई, सब यहीं बतला लेबू कि घर में लइ चलबू बहू का? अंदर लइके चला। अब आरती वारती कइ लहू, अब लइके चला अंदर, गृह प्रवेश कराओ बहू का। काहे नहीं बनवारी के बाबू, अपन पतोहिया के अंदर तो लइन चलबे। ए दुलहिन, चला अब घरे मका। से अपने जीजा जी का देख ले, तब से जान लिया उनके रुपया, उनके शकल हमरे यही आँखी के रोशनी पे से नाचती है, नाचती है। जब तक हम अपने जीजा का पाई न जाब, तब तक हम सुख से बैठब नहीं, जान लिया। का करी, कैसन हम अपने जीजा के अपने प्यार के इजहार करी, कौनी मॉडल इजहार करी अपने प्यार के, हमरे कुछ समझ में ना आवत बा। हमार जीजा इतना रुपया वाला, पैसा वाला, पता नहीं कैसे हमार दीदी के उनसे टाँका भिड़ गा, कुछ समझ में ना आवत बा। इतनी सुंदर हैंडसम हम, हमें केहू लाइनी ना देते रुपया वाला। हमरी दीदी देखता, इतना सुंदर घर, इतना सुंदर बर, बढ़िया रुपया वाला मिल गा। अब तो बिना जीजा के अपने प्यार का इजहार करे मानब ना। ए पिंकी, बिटिया, ए पिंकिया, अरे बच्ची, तोहार दीदी विदा होइ गई, अब काहे मुँह लगाए बैठी है? अब तो घरे में केतना कार परा बा, कइ डर तू बच्ची, झाड़ू मार ले तू कमरन में। देखा त केतना उसियारा पतरी दुआना चारी वार खाए खाए बहावा बाय, छिछियावन भवा, नात बात सब चला गए। आवा अम्मा, गोहार लगाए बाटू, बतावा। अरे बिटिया, दुनिया टहल परी बाय, एका कई डर तू तऊ बैठा तू बच्ची, ऐसे बैठी आ, बैठे काम चले? अब दीदी के तोरे विदाई होई गए, सब कुछ होई गए, नात बात अपने अपने घरे चला चला गए, दुनियन कार बा, एका सब कई डारत वही लागे बैठा। हमार जनती निया थकान से एकदम मूड़ फटा जात बाय। बच्ची, एकदम तबियत ना सही बाय। अम्मा, जौन तोहार मन कहे तवन करा। देखा, दीदी के हमें बड़ी याद आवती है, जानती है अम्मा, हम जाब दीदी की अपने। दीदी हमार जब से चली गई, तब से हम अपने दीदी के हम बहुत याद करते ही। हम दीदी खिया जाब, बिना गए हमार जीव माने ना। का कहत है बिटिया, अपने दीदी खिया का करे जाती है तू? कहूँ तुम्हें जाए वाए का नहीं ना, जान गई बच्ची? जानती है अम्मा, हम अपने दीदी बिना हम रह ना पाउब। हम जाब एक दाईं दीदी से अपने मिल आउब, तो फिर आउब, तो फिर हम रहब। हम दीदी खिया जाब, दीदी के बहुत याद आवती है हमें। बिटिया चली जाए, लेकिन घर कुछ कमवा तो कराई लिया, तो फिर जाओ अपने दीदी खिया। अबहीं कालिन तोहार दीदी गई, अब आजे तुहू पहुँच जाबू। अब लावे खोए तोरे दीदी तो जाऊ लेके आयु। नहीं अम्मा, हम आज का आज जाब दीदी खिया बस। हम आज जाब दीदी खिया, चाहे हमें बिहाने लौटे के पड़े, लेकिन हम दीदी खिया जाब। चलते ही अपन कपड़ा लत्ता भर भूर के हम तैयार होबे। हम दीदी खिया जाब जरूर। रोका चाहे छेका, हम तोरे रोके से ना मानब, हाँ। भगवान, ई कौनी मॉडल बा हमार बिटिया? हमरे तो कुछ समझइ में ना आवते। जब तक दुइनो बहिन इकट्ठा रहत रही, तब तक त अस लड़ाई करे, जैसे जान परे कबो पटबे न करे। अब बड़कई बिटिया ससुरे चली गए, तो छोटकई के दीदे ना लागत है, कुछ समझइ में ना आवत है। ई का करइया बाय? अब जाती है बड़की के ससुरे, देखत तो घर में मान के टहल परी बाय, लेकिन घरे के ना कार देखत है, ससुरे जाके ना तैयारी है बड़की बिटिया के घरे। अरे बेटवा, दुलहिन इतना सुंदर खाना बनाए बाटी कि हम का बताई। सब्जी, पूड़ी, खीर, इनके खाना में तो स्वादे कुछ और है। बहुत नीक दुलहिन खाना बनावत ही। अरे तब अम्मा, मेहरारू के के अही, आ पतोह के के अही? तहार पतोह अही, हमार मेहरारू अही। भला हमरे अम्मा का पतोहिया पसंद की गलत निकट जाए तो फिर हद्दे के बात ही है। तोहरे मन के पतोहिया लावा ही, तोहार देखी पतोह, तब वो खराब रहे। खाना मन के बनइए है ये। बेटा, यही से तो हम एक्के नजर में पसंद केहे ने अपने पतोह का। हम कहेन जरूर हमार पतोह बने लायक बाटी। हमरे बेटा के ताए यह मेहरारू हमरे बेटा के ताए एकदम परफेक्ट रहे। यही लड़की के साथे अपने बेटा के शादी करबे। जानता है बेटवा, तहार जान लिया किस्मत खुल गए, भाग्य खुल गा, इनके साथे शादी कैला। चला, तहार माई पूत के मेहरबानी ना आए, ई त मेहरबानी हमारी आटे। हमारी वजह से हमरे पतोह के बियाह ए घर में होई गवा, हमरे बेटवा के साथी। नहीं तो हमार पतुआ हियाँ के ना रहते पतुआ, कहूँ और पतोह बनती है जाए के। जानती है, हाँ? तू दू जने जौन अपना के बतावत है, तो हमार मेहरबानी हुए कि हमारे पतोह को ला आए कौनी खान बियाह कई के। लेकिन माने के परे, दुलहिन त शर्म के मारा मार पानी पानी होई जाती है। कितनी बढ़िया इनके मुस्कान है, कितना बढ़िया शर्मात ही। तुहू ना अम्मा गजब ही है, का जानी कहाँ हम शर्मात है, पानी पानी होई गई। खा लिया अम्मा, दुनिया भर का बात न चलावा, खाना खा लिया बताई। देखा अम्मा, बात कैसे टालती हैं, और शर्मात हैं फुरे, मुड़ नीचे कैली ही, तारीफ होती है खाना का, आ कैसे बात टालती हैं। बेटवा का करे, अब तोहार बबुआ बैठा है, त कैसे दुलहिन भड़ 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 बोले लागे सबके सामने। हमार पतोहिया अच्छे घरे के बिटिया है, संस्कारी बा है, कैसे बोले? हाय जीजू। अरे सढ़ुआइन, एक्को दाई फोन वोन ना कियो। अब फोन वोन कइ दे होत तो आइत, रास्ता से लाई न ली तू का? पैदल चली आवत यहाँ। जीजू, कौनो बात नहीं ना, हम कहन का जीजू का अपने परेशान करी, लावा हम खुदइ चली जाई पैदल पैदल। चाची, अम्मा हरा कैसे बाटी? अरे ठीक है दीदी, सब केहू ठीक ठाक है। तोहार बड़ी याद आई रही दीदी, हम कहन जाई दीदी के यहाँ घूमी आई। भले चली आई बिट्टी, कौनो बात नहीं ना। दीदी आई है तोरे के कुछ दिन रहबे, तब वही लागे जाबे। 10-15 दिन की ताई आई है, कपड़ा उपड़ा साथ साथ लेके। स्कूल खुलइया बाय, 10-15 दिन में चली जाओ स्कूल। हम कहन जाए तब तक दीदी के साथ समय बिताए आई, घरे अकेले बोर होत रहे ने। चला बिट्टी, कौनो बात नहीं ना, जब तक तोहार छुट्टी पड़ी बाय, तब तक हमरे खियाँ रह लिया, ओके बाद चली जाबू स्कूल में। अम्मा जी, हमार बिट्टी रह सकत ही कि ना घरे? 10-15 दिन की ताई आई बाटी, कहत हिया बिट्टी हमार 10-15 दिन रहबे। दुलहिन रहा दिया, हमें कौनो एतराज नहीं ना। तोहार बहिन यही, चाहे 10 दिन रहा, चाहे 15 दिन, अपन 10-15 दिन के बाद चली जाए, कौन दिक्कत यह है? हाँ दुलहिन। ए अम्मा, उहे बतिया हम कह ला, अम्मा से पूछ लिया काकर। अब तू घर के मलकिन पुरखिन ये, तुसे पूछब जरूरी है ना? तो बात ना दुलहिन, तब का भा? तू हमार पतोहिया आयु, वो तो हमार छोट पतोहिया आए। अरे अम्मा, तू तो मौका पाके छोड़तू ना, माने केतना छोट पतोहिया होई तहार, आय? अरे दुलहिन, तोहसे सबसे हँसी मस्करी न करी त केसे जाई करे? नाही, नाही अम्मा, केहे जा, तहार पतोहिया बन के देखाउब, घबरा ना। हम तो अब खा लेन, अब जात ही बाहर, तू सबही आपन बतला। बनवारी के बाबूजी, हमहू खाई लेन, का हुआँ हम बैठबे? ए अम्मा जी, कहा तो हमहू पिंकी जाई दर्शन कर आई मंदिर पे। अबहीं ढेर दिन होइ गबो ना भएन, वैसे पिंकी को दर्शन कराए लाई। अबहीं नई नई शादी भई बा इनके। अरे काहे नाही बेटवा, शुभ काम में देरी कवन? जा दर्शन करा लाओ दुलहिन के, कवन दिक्कतिया है? आय अम्मा, हम फिर पिंकी के लइके जात ही दर्शन करावे, तू आपन ख्याल रखियो, अच्छा? हे पिंकी, तोहार बहिन रिंकी कहाँ गई? उन्हों के बुला लिया, चलें घूम टहर आवें, घर मा अकेले बोर होइहैं साथे अपने सबके। मैं कौनो गलत कहत ही का, रिंकी के लइ जाए का? नहीं बेटवा, तोहार जैसी इच्छा, लइ जा, तोहार सढ़ुआइन है, दुलहिन के बहिन है, लइ जा घुमाए टहराए लावा उनहू का। दुलहिन, अपनी बहिन के बुला के बता दे, तैयार होइ जाए, जा, चली जा दू जनी। ए अम्मा, काहे नहीं? रुका, बलाइत है अपनी बच्ची का। पिंकी बच्ची, तनिका हियाँ आवत बहिनी। बताई दीदी, दीदी हमका बलाए हो का? रिंकी, हम बलुआइन तोरी दीदी से। कहत ही हमहू तोहार दीदी जात ही मंदिर के दर्शन करे, अगर तोहार इच्छा हुए तो चला हमरे साथे घूम टहरी और सब मंदिर के पूजा उजा कर आवा। ना जीजू, चलबे तो हइये हम तोर साथे। चला घूम टहरे, अकेले हियाँ बोर होबे, अकेले अच्छा ना लागे के घर मा। चला हमहू तोर साथे घूम टहरी आई। ठीक है, दुनो जनी तैयार हुआ जा जल्दी से, तुहूँ तोहार दीदी। ठीक है जीजू, काहे नहीं, जात ही हम तैयार होबे। हे माता रानी, तुसे हाथ जोड़ के मिनती करत ही महतारी, हमरे आदमी के हमार प्यार जैसे बरकरार बा, ऐसे सारी जिंदगी हमरे आदमी के प्यार हमरी ताईं कम ना होए, ना हमरी ताईं, हमरे आदमी के ताईं हमार प्यार कबो ना कम होए। इतना आशीर्वाद हमरे ऊपर बनाए रखू महारानी, हमार दुई जने के जन्मों जन्म के साथ कबो छूटे ना पावे। हे माता रानी, तुसे हाथ जोड़ के मिनती करत ही, हमार दुई जने कबो ना साथ छोड़ायो, नहीं तो हम जी ना पाउब अपने आदमी बिना। हे माता रानी, हे देवी मैया, हमरे जीजू से हमसे शादी होइ जाए आज हमार मंदिर मा। दुई जने के जरूर से जरूर महारानी 5 किलो का घंटा बांधब, 10 किलो लड्डू तोरे मंदिर मा हम जरूर चढ़ावे आउब। हे देवी मैया, इतना हमार मनोकामना जल्दी पूर किहू महारानी। हे माता रानी, हमरे घर परिवार मा जैसे सुख शांति सब बनाए रखे बाटू, ऐसे सब कुछ अच्छे से रखियो महारानी। केहू का कुछ हुए न पावे, सबका अच्छे अच्छे रखियो महारानी। तुसे हाथ जोड़ के मिनती करत ही, तोरे स्थान पर यही ताईं आपन माथा टेके आवा रहन माई। हमरे घर मा सुख शांति सब अच्छे से बनाए रखियो। केहू के ऊपर कौनो दिक्कत, कौनो ऊ ना आवे पावे विपदा। ए माता रानी की पूजा उजा सब संपन्न होइ गए। अच्छा, तब पूजा सब संपन्न होइ गए, निक के पूजा उजा कैलू, दर्शन होइ गए मंदिर के? जी, सब पूजा उजा कैलन ठीक से, हमार पूजा संपन्न होइ गए। आपके आज्ञा हो, चला घरे चली, जानता है? चला यार, नहीं के कुछ खाए पी लिया, तोहार इच्छा हुआ चाट वाट। नहीं, हमें कुछ खवावा ना। आज पता है तुम्हें, आज सोमवार है, आज हम सोमवार भूखी यही, कुछ खाब ना, चला घरे हमका लइके बस। चला, कौनो बात नहीं, ना खाबू तो। जीजू, दीदी ना खाइए तो कम से कम हमें चला चाट वाट खवाइ दिया, हम ना भूखी यही। ए बच्ची, चला घरे, तोरे जीजू से मंगा दिया, खा लियो घरे चाट। अब बहुत देर ना कर, देखत या घाम होइ गया बा, इच्छा ना कहता हमार चले का। जानती है बच्ची, अब चला घरे, अब तोरे जीजू से मंगा दिया कुछ, खा लियो घरे, जौन तोहार मन कहे। का दीदी, कौनो बात ना, जे तू कहती है, तो चला भाई, ना खाबे। बिट्टी, चला चली सबई घरे, नहीं देर होए, अम्मा अकेली नहीं है घर पे। चला फिर, चला जौन मन के रिंकी का लाइ दियब घरे खाए लेइहैं। जौन इनका इच्छा हुए चाट लाइ दियब, चाउमीन लाइ दियब, बर्गर वर्गर लाइ दियब। अब जाब चौराहे पे 50 रुपया के बनवाए लाउब, आपन खाए लेइहैं घरे। जीजू, हम तो अपन संडिलवा है मंदिरिया के लगा भुला के चली आएन। अब का करी जीजू, हमें तो गोड़वा में गिट्टी गड़ती है बहुत ज्यादा है। वाह रे सढ़ुआइन, तोहार आजकल याददाश्त कमजोर होइ जाती है का? धीरे धीरे सब भुलाई जाती है तू। नाही जीजू, यस काहे कहत हा? पूजा पाठ में वही भुलाई गयन, ध्यान से गवा उतर। अब का करी? जी चलते जल्दी से लइके चली आई चप्पलिया। अब का करी, अकेल ना जा, तू चला जीजू। चली हो पिंकी, चला इनका चप्पलवा हेरुआ लाई, कानी कहाँ धई के चली आई। चला देखी तो, कहाँ धरी बिट्टी? बिटिया अपन चप्पलवा, चला। चप्पलवा भुलाइ गई का जानी कैसे। अरे जीजू, का दीदी के परेशान करता है, कुर्सी अब कह दे दीदी बैठे, आ चला रपट के लइके आवा जाए। जानता जीजू? चला ठीक बा, फिर जा तू दुनो लइके आवा जल्दी से, हम बैठी ता है। थोड़ा जल्दी लौटे नहीं तो दिया लगाए दे। नहीं यार, नहीं के तू परेशान न हो, हम जल्दी लौटब। यही ठाई रहुआ, कहूँ जाऊ ना। दी, यही ठाई रहो, अब हम आवत है तुरंत। अरे सढ़ुआइन, कहाँ धरे हा चप्पलवा, ना देखात बाय? ए जीजा, चप्पलवा तो हमार हमरे गोड़वे में बाटे। का हमार चप्पलवा कहूँ हेरान थोड़ो रहा? उ तो चप्पलवा हम आपन लुकवाए लेहे रहे थोड़ी देर की ताई। सढ़ुआइन, ई कौन बात है भाई? तू हमका काहे कहुनियावत यहाँ? दूर हटा, पीछे चला। अरे जीजा, ई कवन बात ही ना आए, ई सही बात ही आए। आज तो तुमका हम अकेले में पाए आई, तब आज अपने दिल के बात कहवई आई। का कहवैया है सढ़ुआइन? बतावा, तोहार कौनो गलत इरादा तो ना है ना का? नाही जीजा, हमार कौनो गलत इरादा नाहीं ना। ए जीजा, हम तुसे काऊ बताई, हम बहुत दिन से कहे ताए ठटकत हई, लेकिन आज तुसे कह दी अपने दिल के बात। ए जीजा, हम तुसे बहुत प्यार करी थी जीजा, I love you जीजा, तुसे बहुत प्यार करी थी। ए जान लिया जीजा, जब से तू का देखेन, तोरे ऊपर फिदा होई गएन एकदम से, अपन जी जान लगाई के। सढ़ुआइन, काव बताई, तुका हम अपने दिल के हाल बतावत ही। जब तुका पहली दाएं देखे ने, तब्बे तू हमरे नजर में बस गए रहू। एकदम से दिल में, दिमाग में हमरे, एकदम से तुसे हम फिदा होई गए रहे ने। लेकिन करी काव, तोहार अम्मा बाबू तोरे मोटकी बहिनिया का हमरे गले बांध दीन, तब नाही कैसे करी? हम कहेन, "चला, जौने मिल जाए, उहे सही बा, कौनो बात नाई ना भाई, वो बड़ी यहीं पहले वो नहीं करी है, ऐसे हम कुछ कह ना पाएन।" जानती है सढ़ुआइन, लेकिन अब जो तोहार इरादा बा, तो हमरो इरादा कौनो कम नाई ना। चला, अब दू जने मंदिर में शादी कइ लीन जाए, अब कइ के अपन दू जने रहवा जे, हाँ सढ़ुआइन, ठीक है? ठीक है जीजा, चला, यही माता रानी के आगे दू जने शादी कइ लीन जाए, जयमाल यहीं पड़ जाए हमार तोहार। अब पंडित हैं, शादी करा दे है मंदिर में। आए जीजा। सढ़ुआइन, हम तो जनते ही ना रहे, तू यही चालाकी से हमका बला के अकेले लेके आवतिया, नहीं तो हम अगर एको दाएं सनकारे होत तो हम वैसे चलावा होइत। हम ना जानेन तोहरा इतना अच्छा इरादा बा सढ़ुआइन हमारी ताई, तू हमारी ताई इतना हमसे प्यार करत, इतना प्रेम करत हूँ हमसे। जीजा, तू का जनबो? तनी देर होई गे हमरे सैया, हमार बहिनियो गई चप्पल ला, अबहीं तक लौटी नाय। का जनी का कहती है, हमार तो मन कहता जाए कि तो देखी मंदिरिया के लगा, कहाँ चली गई हमरे बहिनियो हस्बैंड का लइके, कोनो पता ही नहीं इनके दुई जने के। अब जात ही देखब। भगवान, ये तो दुई जने हियाँ हइयो नाय ना, का जनी कहाँ के चला गए। अब हम का करी? धीरे धीरे दिन बीत गवा, संझा हुअती है। अब हम कैसे, कहाँ हियरी इनका दुई जने का? बड़ा डर लागती है। अब हम का करी, कैसे जाई घरे? यस इनका दुई जने के ना जान परत है। का जनी कहाँ घूमत है दुई जने हमका छोड़ के हियाँ। अतही चली जाब मजे मजे घरे। जब अइहें, तब अइहें घूम टहर के। का हुआ नान भरे के लड़का है, भुलाई जइहें। हम जात ही चली जाब। कुछ कहे त कह देब, का करी तू का चारी बार हियरे न सीधे खड़ी रहे ने। दू जने मिले ना, चली आए न। तो कुछ समझ में आवत नाई ना। अरे दुलहिन, अकेली ना आवतिया बहिनी? गए बनवारी बेटवा? अम्मा, अबहीं वे घरे ना पहुँचे। नहीं तो दुलहिन, घरे आओ तो देखाते ना बहिनी। अबहीं कहाँ आए? तू उनके साथे ना आए रहे दोनों जने के? कहाँ चला गए? अरे पिंकी, हम आइ गएन। ई का हम देखी त है जी, तोह का दू जने का? ई का कइ डार्या? हाँ, हाँ बेटवा, ई का बाटे? ई तू दू जने का कइ के आवा बाटे? आय भैया? अरे पिंकी, जवन तू देखत यहाँ सही है देखत यहाँ। हम दुई जने शादी कइ लेहेन, जानती यहाँ? और का कोनो गुनाह के है का? शादी तो के है यही। हाँ दीदी, हम जीजू के साथ शादी कइ लेन। अब हम जीजू हमहू दू जने एक पति पत्नी होइ गएन। जानती है दीदी? का कहत है, देख उल्टा करम जली, हरामी डाइन। हमार त गटई काट ली, हमारी जिंदगी में आग लगा दियो। हे भगवान, हम त लुट गए, बर्बाद होइ गए। हम काहो काबिल नाय रह गए। हमार त गटई काट ली, ई हमार बहिन करम जली। हम ना जानन, यही मकसद से हमरे घरे आके टिकी बाटी, नहीं तो इनका हम तुरंत भगाइ दीत अपने घर से। हमरे जिंदगी में जौन आग लगाइ दी। लखा, हमरी मेहरारू का आज के बाद उल्टा करम जली सत्यानाशिन बोलू तो ठीक ना खाए, जान गऊ कि नाय? ई हमार मेहरारू है, एका हम जी जान से ज्यादा प्यार करी थे अपने, समझती है? तुमसे तो एक शादी ना रहे, समझौता रहा कहे रहेन, लेकिन शादी तो हम इनके साथे कहे ही। आज के बाद हमरे रास्ता से तू बगल रहू, तू हमरे रास्ता में ना पड़ू, ठीक है? कहू है तो रहा, नहीं तो हमरे घर से चली जा फौरन आज का आज। हमरे घरे रहे कौनो जरूरी नहीं तोहार, ठीक है? आज सुहाग राती है, हमें जाए दिया घर के अंदर, जरूरत ना तोहार, हम जात ही। अरे अम्मा, हमार तो जिंदगी बर्बाद होइ गई अम्मा। हम काहो लायक नाय रहि गएन, हम कहूँ के नाय रहि गएन अम्मा। हमार तो गटई काट लीन, हम नाय जानन कि हमरे बहिन हमार मूड़ काटे, हमरे जिंदगी में जहर घोले, नहीं तो हम आज ओका अपने घरे ना रहे दीत, भगाए दीत। ए दुलहिन, चुप होइ जा, रोवा ना बच्ची, चुप होइ जा। का करी, ई उछिन्नी काटा हमार बेटवा हरामी निकरि गा, तो का करी? अई जौन आई लड़की, ही आई तब एकर इरादा हमें नाय सही लाग, लेकिन हम कहेन तोहार बहिनी आए, हम काहे कही, अब कुछ कहब तो तुहे खराब लागे बहिनी। यही ताय हम कुछु नाय बोलेन तुका, हम कहेन चला जाए दिया, रहा दिया दुइ चार दस दिन, अपन अपने घरे चली जाए। लेकिन चुप रहा दुलहिन, हम तोरे साथे ही, तू अपने घर से कहूँ न जा, तुका हम कहूँ जाए न देबे, अपने साथे साथे ले रहब। कबो न कबो भगवान जो दुख डारे हैं, तो कहिया न कहिया जरूर सुख आए तोरे लगे। हे दुलहिन, रोवा ना, चला अंदर कमरा में, रो ना बच्ची। अरे अम्मा, अरे अम्मा, केकरे भरोसे रहबै हम? अब हमार जिए के सहारा एकदम नाय कहत बाय। हमार मन कहत बाय कहूँ जाके कि तो कुआं डारा ले ली, कि तो आग लगा ली, फांसी लगा ली, मर मुर जाई। हमार मन ही नाय कहत बाय घर में जाए का। अरे मोरे राम, हमरे साथे का होई गवा? हम तो एकदम से कहूँ के नाय रह गएन। एक हफ्ता बाद। आज देर होती है ड्यूटी जाए का, हमरे रिंकी देखात नाहीं, पता नहीं कहाँ बाटी। ए पिंकी, पिंकी, कहूँ रिंकी के हमरे देखी हो? हम वह करम जली के उल्टा डाइन और रिंकिया टिंकिया का ना देखेन। करम जली का नाम हमरे सामने जिन लिया करा। मारे बा हमरे जिंदगी में आग लगा के रखे बा। हरामजादी न जनी का सत्यानाशिन। ए लखा, सब कुछ बर्दाश्त है, लेकिन अगर हमरे मेहरारू खिलाफ कुछ बोलबू तो बर्दाश्त ना एक पैसा के, ठीक है? कि तो हमरी मेहरारू के नाम इज्जत से लिए खोए लिहू, नहीं तो हमरी मेहरारू के नाम न लिहू, एका जान लिहू। हरामजादी और उल्टा करम जली, तू अहू, हमार मेहरारू ना, आज के बाद ओका कुछ कहू ना, नहीं तो ठीक है ना खाए, समझ गऊ कि ना? इतने में तोहार अच्छाई, इतने में तोहार भलाई, सब कुछ बाय। ए बेटवा, बहुत चपर चपर ना बोला, समझा? बहुत तू बोले लाग्या। उ तोहार मेहरारू है, तो यो हमार पतुआ है, कैसे ना बोले? अगर वो हमरे नजर के सामने आ गई, तब उनका चढ़ के लतियाउब भी आई घर ही में। देखित कहाँ तू रखावत है, रखाया ना, उनका हम दोनों जनी मार के खदेड़ देब, तो हमारा नाव ना है। घबरा ना। बाटी हमरे पतोह के जिंदगी में आग लगा के रखे बाटी। न जानी कौने सत्यानाशिन के बिटिया आय, का जानी कौने के महतारी सहूर सिखाइस। ए अम्मा, बुढ़ाई गयू ना, दिमाग से बात किहू। हमरी मेहरारू कुछ कहू ना, नहीं तो ठीक है ना खाए, समझियो? हम जात ही अपनी मेहरारू के लगे अपने कमरा में, तू भाड़ में गयू दोनों जनी सास पतोहिया। कतिया है अम्मा, ही रिंकिया, न जानी कवन जादू हमरे मनसेधू के ऊपर कइ देहे बा। हमका देख के राजी नाई ना, हमार शकल ना उनका पसंद ही आए कि इतना हमका मानत जानत रहे, लेकिन जब से रिंकिया के साथ पकड़ी, तब से हमका एकदम से भूल गए। तो पतोहिया, हमहू सोचित है, ई हरामजादी कवन जादू हमरे बेटवा के ऊपर कइ देहे बाय कि हमार बेटवा आपन मेहरारू भूल गवा। अरे यार डार्लिंग, जानता है, घबरा न, बस आवइन वाली यही तोहरे लगे। से एकदम रह के हम एकदम बोर होइ गई, बहुत ज्यादा उबियाइ गई। जानता है यार जानू, अब तोहार बहुत याद आवती है हमें। जानता है? वैसे तो हम इनसे रुपया के ताई शादी किहे अही, इनसे प्यार थोड़ी ना करी थी, हम इनसे रुपया के ताई शादी किहे अही। से लाख 1.5 लाख रुपया ठिकवाए लेहे अही, कवन दिक्कत है? अब ले आऊ, बढ़िया टेम से कुछ दिन खावा जाए दू जने, कौनो दिक्कत बाय नहीं, जानता है यार। यही रुपया के ताई इनसे शादी किहे ने, और इनसे हम प्यार वार नाय करी थे। ये बहुत ज्यादा खास नाय, लेकिन यह बात है कि सरकारी नौकरी करता है ना, रुपया बाय, यही से 3 महीना होइगा, इनका रुपया केहू दिए ना दीत। हम रुपया लइके सब अपन धरे ही अपने लगे, जानता है जानू? यही से कहा था, अब तोहरे लगे अवइया, यही कौनो न कौनो बहाना मार के हियाँ से निकर ली। अच्छा, तो आज हम इनका राज जानेन। ये काहे के ताई चिकनी चिकनी हमसे मीठी मीठी भाषा बोलती हैं? काहे के ताई शादी किही 2 महीना होइगा, तनखा हमरे हाथे ना आवती है। यस हमार मेहरारू आज तक हमसे ना कहे रही। 1 रुपया जिया मा धरे रही तो 1 रुपया हमार ना छुअत रही उ। उ हमका लाइके दइ दे के लिया, कपड़ा लत्ता छाँटे धोत, कहा लिया, इतना रुपया तोरे जियम मा रही। आ ई हरामजादी, ई जब से हमरे जिंदगी में आई बा, सारी रुपया हथियाए लेती हैं। हमरे रुपया से हमसे ना प्यार करती, हमरे रुपया से प्यार करत ही। अबहीं के जानेन इनके हम चालाकी। ए हे सती सावित्री, चला चला, तोहार चोरी पकड़ गए। अब तू तुरंत यही लागे बोरी बिस्तर आपन बांध लिया। का बाटे जी? काहे अनाप शनाप हमका बोलता है? अच्छा, तो तू हमरे आँखी पट्टी बांधत या का? माने हम कुछ सुने नाही, हम काने के बहिर रहेन, आँखी के अंधा ही। केसे बतलात रहे हो भाई तू? आय? ई रुपया पैसा के बारे में केसे बात करती है? केहू ना यार, नहीं के हमार सहेली रही एक जनी, उनका आदमी बहुत रुपया कमात है, वह सब बतावत रही ही। और का बतलात रही केसे? तू हमें चूतिया न बनायू, एका जान लिहू तू। तोहार आज हम जान गए एकदम से, तुमका हम जान गए तू कौने पानी के बाटू। चुपाई मार के अपन बोरी बिस्तर ले लिया, बैग ले लिया, जौन लेके आयू। चुप्पे हमरे घर ते भाग जा, तोहार हमरे घरे रहक जरूरत नहीं ना, समझ गयो कि ना? हे रिंकी, तू हमें माफ कइ दिया। हम तुसे कौने मुँहे माफी मांगी? हम माफी मांगे काबिल नाई ना। जानती है रिंकी, हम तुका आज तक भूल गए रहेने। हम नाई जानत रहेने, तोहार बहिन जौनी है, हमारे अथ गटई काटती है, चुप्पे न चुप्पे। लेकिन एके सच्चाई तो आज हमें पता चली। जी, तू काहे का हमार गोड़वा पकड़ के रोवता है? यस कौन गलती हम कई देहन, जौन तू हमसे माफी मांगत बाट्या? यार, तू ना गलतिया केहे बाटू, गलतिया तो हमहीं केहे बाटेन। जवन हमार अखिया बंद होई गए रही, अब खुली है। हम बहुत बड़ी गलती कई देन, जौन तोरे बहिन के साथे हम शादी कई लेहन, तूका धोखा दे देहन। लेकिन अब हम तूका धोखा ना देबे, अब हम तोहरेन साथे रहबे। तू ही हमार मेहरारू हऊ। ए भैया, काहे रोवत हा? कहा बा, सबेरे का भूला सांझ के घरे चला आवे इंसान, तो ओका भूलब ना कहते। तू अबहीं से सुधर गया, इहे तना हमरे सबकी ता बहुत बड़ी खुशी मिल गए। भैया, तू अपन लड़का बच्चा, अपन मेहरारू देखा, ऐसे से मेहरारू के चक्कर में ना पड़ा भैया। रोवा जिन, दुलहिन तब आजा तूका माफ कइ दइहे, अब पहिले माफ केहे रही, आज तक तुमका कुछ कही कि तू ऐसे बाटे? नहीं अम्मा, पिंकी तब आज तक हमका कुछ ना कही, लेकिन अनाप शनाप जवन नहीं बोले का, जवन नहीं करे का, हम तो पिंकी के साथे सब गत कई डारेन पिंकी के, लेकिन हमार तो पिंकी कुछ ना किही हमका। आज हमें वही गलती का एहसास होत है कि कितना कितना हम इनके साथे कवन कवन इनके गत केहे अही, लेकिन आज तक हमका ये पलट के जवाब ना दिही कौनो। तू आइ गयू अपन सड़ी हुई शकल लइके, आपन शकल हमरे सामने देखावे ना आयु। चुपाई मार के हमरे घर से चलिन जायु। एका जान लिहू, न जानी का कुल अच्छा निकुल गोड़नी मेहरारू। हमरे पतोहू के जिंदगी में जहर घोरे आए रहे हो, जहर घोरे हो। चुपाई मार के हमरे घर से चली जाओ, हियाँ कबो जिंदगी में तू नजर ही ना आयु। अब तोहार बर्बादी के दिन आए गा बाय। चुपाई मार के आपन बोरी बिस्तर बांध लियो, हमरे घर से, हमरे नजर के सामने से। यही लगता है चुप्पे मारे चली जायू। एका जान लिहू। जाने तू नीक यहाँ, लेकिन तू नीक नाय ना। तरेन तरे हमार गटई काटियो, हम ना जानेन। तू हमार सारी रुपया हड़पे चाहत रहू, चुपाई मार जितनी रुपया हमार लेहे बाटू, सारी रुपया हमार दे दू, तो हमरे घर से चुपाई मार के तू चली जायू। यार ना लगावा, खड़े खड़े हमार मुँह ना लाखा। जाके अपन सब सामान समेटा और चुप्पे भागा। हाँ, हाँ, जात ही। तोहरे जैसे छत्तीसौ है हमरे, समझा? जात ही, तोहरे तेल लगावे ना हऊ आज के बाद। जा, लेकिन एक बात हमार इहौ सुन लिहू, तोहार डिवोर्स के कागज तोरे महतारी बाप खिया पठाई देबे, ओपे तलाक दइ दिहू बहुत जल्दी। तोरे साथे हम ना रहबे, शादी भले कइले है, मुला तुका राखब ना, तुका तलाक दियब जल्दिए, चिंता ना किहू।